हलवाई यार, फोन लगावत है, मोबाइल स्विच ऑफ कइ लेहे बा। तो हाँ? अरे जा, हाँ? हम तोके बैठे ना देख रहन है। बतावा, मेहरारू लइके भाग आ, कौनो ओतरा बात हो तो चला ठीक रहन है। भाग का कोरा म लइके भाग, हाँ, जो वो गई ही तो वो लइके गए ना। हे भैया, हे, हे। हाँ। कहाँ जाता? मनोज की। का हमेशा जब देखा यार मनोजे किहाँ, कुछ अपनो घरे काम धंधा कर लेवा करा भैया। सब करे तो। तो करे यहाँ तो आराम से बैठा, अपने घरे कुछ देखा यार, खेते बारी चला, जब देखा तब मनोजे किहाँ। हम तो हाँ, ई आदत अच्छी ना है ना, केहू के दुआरे हमेशा ना जाए के चाहिए। अरे बोलाए रहन, तनी काम रहा, हम जात ही आवत है। जब देखी तब उन्हीं के दुआरे रहत है। अब और कहाँ जाई? अब गाँव में उठे के मतलब आज कहिए का बा घेरे, हम है ना अपन व्यवहारी के हैं। तो नहीं दुअरवा का बा, हमेशा वही दुआरे तोका हम देखी। चुप रहा, दुआरे हम कभो ना बैठे उनके। तो? हम घरे में रही। घरे में? अरे मानत जानत हम दुआरे बैठे, जेका चिन्हते ना हमका, देखा। दोनों परानी चिन्हत है। सुन ले, तोका एक बात बतावत है, उनके माई कैसे यहाँ, उनके दादी, बिना मतलब उनके महतारी बाप परदेस में रहत हैं, दादी यहाँ उनके वो जानत हा कौन तरह खरे से लड़त ही भैया। एक मारा हम तनिक बुराई न होए, हम इहे दिमाग हमार उ करत रहत है। अरे कुछ ना, सब दिमाग से निकालते आवत है। इहे बार बार हम समझाइत, लेकिन इनकी समझ में आउबे नहीं करत। का कही हम, हम तो परेशान हैं। राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप। का बा हो, बहुत सुबह। कस हो भैकरा, का हाल है? ठीक है। का हाल चाल है? ठीक है, मैं और कहे चली घूम ली तनिक। अच्छा करे चला। जुआन हो जाओ। ठीक है। खाया होया कि नहीं? खाना वाना खाए के आराम करते ही यार, कुछ काम ही नहीं है ना। और कैसे चला? बस ऐसे पैदल आवत ही घरे से। अच्छा, अच्छा, का होता है? कुछ ना, सब काम हो गया है, अब का रही। हाँ। सुने है मेला वेला लाग है, जावे के ना देखे? पानी मिलाई? आए ले है ना आवा का। तू कहाँ यहाँ चली जाऊ? चुप अरे, हमके रहा। पानी उनी पूछ ली। ले आओ। तू चला अंदर बैठा, बताई। हाँ, ले। और कुछ खावे, मिठाई उठाई ले है? अरे, हो ले है, आवा ना, रहा जा पानी अकेला लावा। ठीक है, लेके आती, बैठे रहे। हाँ, आवा। और? ठीक है। यह मया थी हमको। अब भौजाई है, ये यही मया ही है, ये जनता है, बस बढ़िया है। ये बताओ, मेलो देखे चलबे कि नाहीं? चलबे, लेकिन यार, मेला के मतलब आ दुइ जने में ना मजा आए। अरे, दो तीन जने का और लिया ले। हम होई गए, भौजी के लिया चला। नाहीं, भौजी ना जाइए, भौजी की ना। मेला ना जाब हम। काहे का? काम बहुत है। चला, ठीक है। अबे तो 10 दिन बाद है। अरे, तैयारियाँ बनउबे तब से चलबे, पैसा लागत मेला वेला में। हम तो भाई झूलनो अब ना चढ़ब, लेकिन उ जौन बड़को झूलनवा है ना, देखे के बाद हमार जियरा हचर हचर होत भैया। अरे, तब की चढ़त रहा, कहा, "बचाए ला, बचाए ला," के होत। नहीं यार। ला पनिया। धन्यवाद। के मेला लगवात होत है? अरे, चलबू ना? हाँ, चलब छैये। लिया चले महू के। बैठा। इधर ही चला। अरे, बैठ तू ना, का छुए के डरात है? कहो। कहाँ हाँ। डराबै? अबे दांत कहत रहे, हमका टाइम ही ना है ना। केथा का? मेलवा चलाई के? तुहूँ यार, एक दिन के समय ना निकाल पाउब यार। बाबू वहाँ करिहैं का? हाँ, हाँ, कैसे यार, बोले दे बहुत खिला रहा। मेला देखे, तुहूँ चले। तू चला, कुछ काम कइला, हियाँ कहाँ आइके बैठ गयो? अरे, आई बच्चे, बोल बतिया आइली। का बोलियो, बतियो, चला घरे में बैठे बताई। काहे ना बतियाई, रोज रोज का थोड़ी आवत है। दिना में घरे में यहाँ तनिक बहरो खवा ले गया। अरे, तू बताओ ता भाई, हमरे माई बिगड़त ही बहुत। कहा थी बहरे जिन निकला करा। अच्छा, इनका हम हाँ, इनका। हम लेकिन नोखिक देवर है, बतियाए देते न बोलत है। बतिया तू नाही का, हम रोकत ही, बैठा ही बतिया, बतिया जितना बतिया तो हाल चाल तो पूछू, पूछा, हम देखत अच्छा ही। रहबे, हाँ। अब बैठा ही और का, हमरे सामने जौन कुछ बतला, बतला, बतला। तू रच्छे चला जात न कहीं। नाही, हम कतो न जाबे। तू बतिया, हमरे सामने का लाजात गया तू। और दादी? का भाई होत है ये? कुछ नहीं माई। और माई? सब ठीक है भैया। अरे कुटहलवा तोहका कि तुहूँ बैठ के उन्हने के साथे बतियात रहत अरे हो। कुछ ना माई, हाल चाल ले लाग रहे। कहाँ का? अरे नहीं, हमके पूछ ली ठीक ठाक है कि नहीं, अगर आज दिन में आए ना, आए ना, को ना, उहे तो ना। का बगलिए बैठ के खड़ी होई के पूछ ले। गोड़ पिराए लाग रहे माई, का करी, हमके बैठ ली रच्चे। तो कह दो मनोज मीन देई है। मिचतन नाई। मिचतन नाई। माई। जब देखा तब खटिया चढ़ी बैठी रही। निकल, निकल। का गुस्सा तो माई? माई। का बा? जा खाना उना खाइ ले, हम इनसे बतलाइ ली तनी के आए हैं। जा दे दे माई खनवा, जा। हम कहाँ दे देबे? हाँ, तू ही दे दे जाके। तू जाइके देबे, हम देबे? अरे, तू ही दे दे, जब गुस्सान है माई, जा। अरे, जाइके दे, तू नहीं। जाबे देबे, मना ले, जा। नाही, हम ना जाबे, हम तोसी बतलाब यार, दोस्त आ, तू वहीं चला जा, तो कहबा कि आए तोरे दुआरे घरे भाग गया। तू तो रोजे बतियात है, आज हमको मिले मौका से बतियाइ दे, तू जा खाना दे दे माई के। चला गई देबे करे का। अबहीं यार बिगड़िहैं यार, अच्छा है तू न हो घरे चला जा। अरे जा तू दे दे खाना। जाते नहीं जाना लाइक। ए, ऐसे सोचत रहत हन हमेशा ही उल्टा, जा जल्दी। देखा कतौ जाल न करें। वो ठीक है। चलबू मेलवा फिर? चला ठइये मेलो देखी के की चले। आ चलिहे, एनहू कहत हूँ। एनहू पिछुआए रही हैं। इनका कौनो काम कइ दही ना रही हो, हमरे साथे घूम आवा चला। सही कहत हैं, इनका बहकाए दी। भेज दे अपने अम्मी के, कह दे बहुत जरूरी कुछ लावे के है। सही कहत है, बहाना मार तू भेज दे तो चले वो मेला देखो आराम से। लखत हैं हम घूम घूम। अरे लखाई दे, लख का कइ लेइहैं। अब फोनवा कहाँ धरे रहा, तू उठाऊ तू ना। के ये बता फोन? कब करे है फोनो जो ना उठा? आ देखा हम पाँच छह दान फोन करे रही। अच्छा, आई। आई खाइ लू। और का भा? अंदाई की तो आवत है। बहुत जल्दी आए गया। का करी, हियाँ देखा तो इनका छोड़ के अकेले चला गया ही। हाँ। का अंकल भाग जाते, क्या बोलत है, बैठे तो हैं। अरे मान ला कुछ और भैया। सब घरे हैं, मन कहे चला आई यार, यहीं चली घूम ली। तो बतला ले हो तो जा कोनो काम उम कइला। मतलब यार ऐसे हमरे किहाँ आवत है यार, हम तो ना कही जा। अरे जाबे करी, चलते खाना ना बनाओ, आराम से खाएंगे, फिर जाएंगे आराम से। हाँ, कितना बनौबू खनवा? फिर से बना देते हैं घर बिना ताजा। बहुत मयात भाई देवरे के अपने तू, इतना हमका ना मया तू। जाए घरे कुछ बर्तन चौका कइला जाए के। बियाह तो जा, उठा। बियाह तोसी कइले हैं, यह बहुत बड़ी बात है, हमारा एक बात छोड़ा। और बतावा। चली घरे यार, बहुत काम हो है। अरे यार, बैठते ना, का दिक्कत क्या है यार? कहो। हाँ? बैठा आप कहाँ? दिक्कत ना है, बैठा आप कहीं। हाँ, दिक्कत कौन रहे, बैठे। चलत ही आवत ही भाई, हाँ, आधा घंटा। अरे बैठते ना, बतलाए गया बात, तू भागत है अब तू। आए अबे तक कत कहत रहा जा, चलत ही यार। ज्यादा देर के हियाँ बैठब अच्छा ना है। समझा करा कौनो चीज। वाह। चला आवत ही, ठीक? क्या यह कुछ समझ नहीं होता है। तुहूँ बैठे, तोहार मेहररुओ बैठे। बैठा, बैठा, बैठा। बैठा। हम बैठब ना तोरे लगे। का बतिया? ई का करे के बटोरे रहत है? एका? हाँ? अरे हम कहा थी गाँव गाँव एक दोस्त है ना, ये हाल चाल ले भी का दिक्कत क्या है? तो तू ही फरक के जावा करा, बतलावा करा। हमरे दुआरे खटिए पर मेहररुओ लइके, अपनो लइके जिन बैठा करा। कहाँ? ना तो एक दिन हम मारब तो। बैठा, कहाँ तू देख गऊ माई? हम देखत ना, हमार आँख ना ने। आज बैठ बताई पहले। हमरे आँख ना ने, हम देखत ना ने। हाँ। हैं? अब तो तू वहा, तो तोहरे लगे बैठे हैं। हाँ। आ ना आवत ही, तू ही घरे में घुसुर जाती, सब मेहरारू घुसुर घुसुर का करत पड़ता, वो उनके घरे रहत है। हाँ। का करत पड़ता, वो उनके घरे में घुसुर रहत है। हैं? बुराई होत है। माई, उमा जिगरी दोस्त आ, बचपन से लेके आज दिन तक हम सब दोनों के साथ में खेले खाए, इतना बड़ा भाई, कौनो माई शंका जिन करा करा, उ बहुत अच्छा आदमी है। हम ना शंका करब, लेकिन कहवैया तो कहत हाँ, तू हमरे काने आवत तो बुराई तो होत है। अरे माई, दुनिया के जौन काहे को कहाई दे, उ अच्छा आदमी है, ओका शंका ना करा करा तू उल्टा सीधा तू। देखा चाहिए है। का ही नहीं का, तू बरबरात रहा तू उल्टा सीधा। बरबरात रहे थे उल्टा सीधा, कल हम कुछ न बोलब। बिना मतलब के सोच ले जात तू, का ही नहीं कहाँ ताई। तो तहिन जा, कुल सुन, हम ना जाब कतौ। के यार, का कह दी तो का? का कह दे? भाई के कही तबे सब है कहत हैं कि का करे के प्रताप उनके घरे में घुसुर घुसुर बैठा रहत ही। खामखा पता नहीं का का अपने दिमाग में सोचत रहत हूँ। हाँ, हमहिन का दिमाग में सोची। कहा ना चाहते हैं हमार। कहाँ गन प्रताप? प्रताप का त हम का बताई, समझू? कम से कम 2-2.5 घंटा होइ गवा, उही मनोजवा खिया, उही मनोजवा खिया। हम कहत ही चारू गाँव देश जानत यहाँ कौन तरह है, ओकरे घरे ओस बात होत अलग या, एक ठी मेहरारू है ओके। आज मेहरारू के घरे में रहत कि हुआँ जात हन, ओकरे मेहरारू के लगे जात हन कि मनोज के लगे जात हन? अरे मनोज के लगे जाए, केहू के दुआरे का जरूरत है? हम कहत ही हमेशा उठे बैठे के। काहे मने अपने दोस्त के साथ जात हन तो का ओकर गलत निगाह रहत का हमेशा? बेटवा हमारे तरह ना है ने। अरे बेटवा तोहार एह तरह ना है, ओका तू जानती है, हम जानते हैं। और बाबू का भा? का भा का, अबहीं लौटे तू उनके खियाँ से? जाग रहन बाजार। हमहू के लागत रहा बाजार जाए के समय होइ गया, बिना हम गए चली। तोहका हम 20 दाँव समझा दिन, का करे ओकरे दुआरे तनी तनी बेर में बैठे रहत है। जिन जावा कर, हमका बहुत दुख होत है। कहत है मनई, कहत है ना, मनई का कहे, हम कहते सही है अपनी रास्ता, अपनी जगह पर। उत्तर थोड़ी, खाली जंगल। मनोज से नहीं बात करत रहे ना, और का हुआ? अरे ठीक आ यार, लेकिन तू सबे बात ना समझत हा माई पूत ना। जैसन कहा वैसन करेंगे, जिन जाए बेटवा आज की बात, ठीक है? अरे जाता यही 10 मिनट कौन? जौन मन कहा तौन करा, दादा इधर सामान जौन लावे को ले आवे, समझू? अरे जनते ना इनका बहुत चौगलावत है। लेके आवे आही। हाँ, जाइए, उन्होंने तो पैसों भरत है। ले, आलू ले लिया 2 किलो, गोभी, टमाटर। हाँ, ठीक। जा, लेके आओ। भौजी, भारती ले। का है नमकीन? नमकीन देहे, और नहीं देबो बहन है। के देहे से? और नहीं तोरे ओए। अच्छा, और कुछ नहीं कहे? बस कुछ नहीं, ये देहे नहीं, कहीं लग दे दे। अच्छा, ठीक है। जाई? जा, और का करबा? ना, केहू देख ओख ले, फिर पेलाई होई है। हाँ, हाँ, ठीक है, जा, निकल ला। फोनवा लगाई देखी, रोज के नाटक होई गए भयंकर ये। उठौबो ना करिए 4 घंटा। हेलो। काहे उठावत ना रहा फोनवा? अरे बाजार जात ही। का बाजारे है? हाँ, का भा? रोज तू कहत है, "आ जाउब, आ जाउब", का कहत है, नौतन हमका बहकाए देत है रोज ऐसे। हाँ। डरात है का केहू से? अरे बाबू, अरे हमरे यहाँ तोहरे हुए सब, हाँ, दिक्कत हुई है, बतावत क्या? अब बाजार उजार जिन जे तू बहिने आवा, आज केहू बाने, हम अकेले ही आज चली। चलबू आज? हाँ, आज केहू ना आए बाटी, अकेले यही आज सब गए हैं, कहीं गए हैं। चला ठीक है, हम तैयार रहा। हम तैयार हो गए, तुम बैठी, जल्दी से आया। हम भेजत है संजय का। तू ना अउबा? हम हुआँ आवे के मतलब आ दिक्कत होई है। चला ठीक है, चाहे जेका भेजा। हम बगिया के लगे मिलता है। तू भेजे चाहे जेका, हम तैयार है, तू आवा बस। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। ठीक। संजय के लगे फोन करी तो। हेलो, कहाँ है? कहा था यार, नहीं तैयार ही हम, लिया चला उठा यहाँ। अरे ही बजरिया जा लगा रस्तवा, बसवा उसवा जहाँ है, हतवा के लगा। हाँ, तैयार ही हैं, जल्दी करे, आके देखा ना। कुछ न होए, तू का बैठावा, तो 3 मिनट तो का हो। जल्दी करा भैया। चला, हाँ भाई, तो चलता ही आ जाऊँ रहा। भौजी, भौजी। हाँ? अरे अबू, अबे उम्मा कहाँ आया करतिया? अरे चला, निकल। जल्दी बैठा। ये भागू करा जल्दी। मोड़े बउआ ला है। चला जल्दी। भौजी, कहाँ प्लान बनाया जाए दोनों जने? तहर भैया बताइए जहाँ जाए के, हमका का पता, जहाँ लिया जाए साथे साथे जा पाई। हाँ। खुद इतना अलग चला गया, इतनी देर होइ गया हमका ऊपरे। ले आइए। का करे लागा था यार? का करे लागे? तैयार भइन तो आए। इनहो को अबे तक। चला, कसो गाड़ी वाड़ी मंगवा हाँ ले। यार, सब व्यवस्था है यार, लेट ना करा। ला झोरा हमरे बाबू के दे दे, हाँ। पैसो दे जा। केस पैसा? अरे तेलवा भर के इतनी दूर लिया के ना आए? आधा किलोमीटर ना आया है। आधा ना, कुछ दे जा। चला निकला बताई, चला बैठा। बता दे तोरे सबके घरे हम जाए के। जा बता दे यार। कह दे बोलेरो से गए। चला। यह लौंडा का जब है बोलेरो वोलेरो मंगवाए रहन। जा बच्चे मजा करा। बता को बता दी सब। मनोज। ओ, कहत है का बा? कि एक बोरी खाद लइ ली, बहुत किया है ना? हाँ, गेहूँ सींचे ला होगी बा, डाल के सींच दे जा। वही मारा था। एक बोरी लग गया। समझे आई है। जय राम काका। जय राम, कस भैया? ठीक है, ला झोला अपन। ई के झोरा? ई तो प्रताप को दे रहे हैं भाजी लावे के। गएन होए। कहाँ गए? अरे गएन, गएन, कतौ गएन। अरे कहाँ गएन? झोला तोहका दइ देहेन। लिया गएन क्यों का? के का लिया गएन ओए? पैसा दे बताई। का? मजेदार बात है। अरे यार, बतउते यार, दुनिया कहानी। पैसा दे तोहका, हम बताओ बिना बात। और उनका दे रहे हम पैसा। पैसा वैसा लग गएन, निकल गएन, बताए दिन। कहाँ गएन, बतउबे पगला? देबे फिर ना। हाँ, हाँ, बतउबे देबे। मनोज के मेहररुए लेके भाग गएन। हाँ? का? भाग गएन, बोलेरो मंगाए रहेन हैं। बक। बक कावा? कसम से? कसम से। कहेन जा झोला वोला दे दे हमरे घरे, बता दे अब ना हुए इहाँ। बोलेरो मंगाए रहे? बोलेरो से गएन, बोलेरो से। तू देखे का? खुदे हम देखे हैं। एगो तोहरो हाथ रहा हुआ है फिर। हमार का हाथ रहा? हमका कहेन कि जा लिया के आवा, यहीं पहुँचा दे। हमका का पता, जब वहाँ पहुँचे तो हमका सब बात बताएन। पहुँचाया तू? हमें लिया गबे भाई, तबे तो हम जाने हैं। तू का करे लिया गया हा? अरे यार, कहेन कि वो लिया के आवा ही। अरे, हम लिया गए। तू कह दे, हम ना जाब लिया आवे, भाई, जा पर लिया लावा। बिहान तू फंस जाबे त के जवाब दे ओके? बोलेरो में बैठ गए, तो बताएन कहेन हम लोग भागत है। अरे, सब सत्यानाश बा, तोहका हम 20 दाएं जब रोके। का करी हम? बोलेरो से गएन, दुइये जने रहबो भएन ही, ड्राइवर रहन बस। ओमा प्रताप के कौन गलती है? तो के के गलती है? जब 20 दाएं रोके हैं कि हुआँ जौन ते जिन जावा करे, जिन जावा करे, तब तो कहूँ हमार बेटवा बहुत सीधा है। का हमरे बेटवा में कमी बा? का वो नीक रही हुई, नहीं का जौन गई हूँ? चला तू सब लड़त जा, हमका पैसवा दे, बतवाई हमार। चला जाते तो बतवाई लेबे, बतवाई। चल भाई, दिमाग खराब है, जाने दे। हम जाते सबको बता देब। जा बताए ना दे दे। मनोजो के घरे जाते ही कह दे तो मेहरारू लेके गए। अरे हम का जब अंगुरी पकड़ाए होंगे तब हाथ पकड़े होंगे। तू अंगुरी पकड़ावे, हाथ पकड़ावे की बात करती है। अब हमसे देखा ना बताए, हम तो पढ़ाए उनका सब जिन का। जब हम रोकत रहे ओकरे किया आना जाना बंद कर दे, आना जाना बंद कर दे, तो हमार बात की ना मानू, और ना तू मानू, ना तोहार बेटवा मानी सा, समझू? आज तू आया है हमका कहानी बतावे। हाँ, कहानी बता दे, हमन के चिल्लाबे, क्यों हम पीछे पीछे लागी, काहे ना बेटवा के? पूरे गांव में कहाँ के का मुंह दिखाऊब हम? हैं, जहाँ जाब, जे उ करे, कहे, "तोहार बेटौना ऐसे कर डाइस।" फोन लगावा पहले देखा। फोनवा हमका द्या। देखत ही फोन लगावा। देखा, कहाँ बाटे? फोनवा तो पता लग गए। वह अभी स्विच ऑफ है, कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। The number you are calling is currently switched off. Switch off कइले हे बा फोन, एकर मतलब ई सही किहे बा जौन उ बतावत रहा हा। अरे हम का बताई? ई हम जानत रहे ना, हमार जीव जौन डरात रहा, उहे सही भा आज। समझू? जब जानत रहे तो पहले से रोक लगाए होते। रोक तो हम लगावत रहे, लेकिन तुहू तो वो टाइम पे जौन आटे। चिल्ला जिन, मारे तो काने के पर्दा फाड़ देते, इतना चिल्ला लागत है। बोला जिन, बस यह भी यह जान लिया, दिमाग खराब हो गया है, कतो न जाब अब। जा चाहे जिन जा, तू वैसे चिल्लात रहते। बड़ी थकाई लाग गए, खेले थकाव हो गया। ए रामकली, तै एक लोटा पानी लेता तो। थकाई लाग के साला पैदल जात जात आवत आवत। अरे तैं जल्दी लेके आओ, पानी पियास लाग गया है। अरे का करती है, सुनात ना तोका एक दाँय कहे, ले जल्दी आ, पियास लाग गया है। का भयो, बैठा है? का तो? ठीक है। का हाल है? कहाँ तू घूमता हो? कतो ना, तोहरे लगा आए हैं। बैठा। एक लोटा पनिया लेता हूँ। पानी होनी का, के लाए पनिया? अरे पुरखिन हमरे यहाँ भैया लेके आई। कहाँ बाटिन? घर में बाटी भैया, का बात क्या है? भाग गई, पहले एका सुना। कहाँ जाके जाता अब? इतना दिन ना लग पाया है। देख ला, बिली उली में न हिल गए होए। गइन, प्रताप लेके भाग गइन बोलेरो से। लेके भाग गए? तो? अरे यार, अरे यार, इनका तो हम अपन दोस्त समझे रहे यार, इतना बड़ा घात कइ देन हमरे साथे। गए। का भा? लियाइ गए तोरे पतवा का। के? प्रताप, प्रताप। प्रताप लेके भाग गए? भाग गए। हाँ, रोकी हम। ते कहा रे हमार जिगरी दोस्त हन। ले, जिगरी दोस्त, एस दाईं बैठा जात केहू के तोहरी की ना कि मेहरारू के लगे घुसेर दे, जहाँ मर्जी कहे तहाँ पठाई दे, बगल बैठे खटिया पर। हेरा, हेरा। हाँ, हेरा खूब। हमार कहा ना के है, तो कहा ना के है, कहा ना के है। हाँ? अरे माई, हमें इतना ना जानत रहे कि अब तो जान गया तू। ना जानत रहे कि कोठरी ताईं जात हैं, ये हमरे साथे विश्वासघात करी हैं, घर आइन में हमरे। घर आइन में तोहार दोस्त रहन, जिगरी, जिगरी दोस्त बनाए रहे, जिगरी दोस्त बनाए रहे। माई। हजार दाईं रोके है का? का करी, जाई रिपोर्ट लिखाई? तोर जवन मन कहे तवन कर, चाहे रिपोर्ट लिखाओ, चाहे जौन मर्जी कहे तवन कर। माई। हाँ, अब माई, माई जिन कर। का होई बताओ, माई लगी कहाँ जाई, हेरे कौने देश शहर में लगी सरवा? का जानी कौने देश, भले तोहरे साथे केहे बा, हमार कहा ना माने। अरे माई, हाँ। आज तोहार कहा माने होई तो आज हम इतना ना भोगी। माई, हाँ? हम जाते पुलिस स्टेशन थाने में। पुलिस के स्टेशन का करी है, जो दोनों राजी हैं, चला करे घरे ओरहन दे, जाने? माई, का करी हम? गजब कहिए इनके लड़के। कहाँ गए तोरे प्रताप? हैं? का भैया, दोस्त दोस्त में ऐसे करे के चाही? प्रताप के मेहररुआ लेके भाग गए हमारा तो। हाँ? जौने पतरी में खाओ, हम छेद कइ दे हो। हम दोस्त मानत रहे उनका। जब घुसेर घुसेर बैठावत रहत ना जाने, हाँ? जब देखी, जौन देखे, तोहका ना समझ में आवे के चाही, हाँ? अरे। नहीं, तू ही बतावा। ये तो हम कहे हैं, ये हमार कहा ना कहे। अरे हमार मत मारी रही, जौन बैठावत रहे उनका, दोस्त समझ के बैठावत रहे। हमार माई हमका बिगड़त रही, लेकिन हम माने नाही। तो ओमा तोहरिन गलती है, ओमा केहू गलती ना है ने। गलती हमार है। गलती तो है का? जब जौन अटे, जब देखी उनका पूछी, जात ही मनोज किहाँ, जात ही 20 दाएं रोके है, काकी 20 दाएं रोके ओका हम, लेकिन रोके है, हमहू रोके है, कहन हमार दोस्त हैं, तो हम कहे दोस्त हैं, तो घरे में घुस रह के दोस्त न है। हम रोकी तो कहे, "माई तू बहुत सक्रिया तू, माई तू बहुत सक्रिय।" हमका जब गाँव देश में उठत ही, बैठत ही, तो सब, "अरे तोहरे घर प्रतापवा जात है, अरे तोहरे घर प्रतापवा जात।" ते इनका बिगड़ी, ते हमका कहा, कहा जाए जेका कहे के होई। आखिर हमका बतावा, हम का करी, जब हमहू तो रोकत रहे, लेकिन कहा नाही, उनके घरे हमका लेकिन सब ओकरे घरे जात रहे तो इनका बतावत रहे, देखत रही, तो हम तो देखे ना जात रहे उनके घर। सुन ले चाचा, हम बहुत ऊंचे तक का जाब, आ तुहू के लपेटब हम, जान लेहा। हमका का लपेटबे, का करबे तू हमारे? हमका बतावा। तुहू का। हाँ? बोलवावा। हम कहाँ से बोलवाई यार? फोन लगावत है, मोबाइल स्विच ऑफ कइले है बा। तो हाँ? घरे जात रहन तो ओका बैठे ना देख रहन है। बतावा, मेहरारू लइके भाग आ, कौनो ओतरा बात हो तो चला ठीक रहन है। भाग का कोरा म लइके भाग, हाँ, जो वो गई ही तो वो लइके गए ना, यह तो सोचा पहले कि आखिर तोहरे अंदर कौन कमी रही कि जौन उनका लइके भाग गए। समझा ले बस। बोली तो मेहरारू इनके कहे के बूढ़ा बहुत बोलत ही, बूढ़ा खड़ी हो जात ही। ते कहाँ माई तू जा माई? ओका तू ना जान पाऊ, फिर ओके उनके कुछ रही हुए तब है गई हुए। हाँ। तो हम गलती मत कुछ ना अम्मा, जानती क्या? नहीं भाई, हम तो फिर का करी बतावा? हम खुद गलती इनका बा, प्रताप को बा। भाई, हमरो तो बेटवा, हमरो तो दुख है, अपने बेटवा, अपने लड़के कहा जाऊ इसे करा। लाई जाए। लाई जाए, देख ले। इनकर मर्जी कहे तौने कर। तोका लाई जा, लाई जा। सुन ला पहले, कोनो दिक्कत ना है ना। हमका फालतू जिन उ करा, तोका जवन करे खो। हाँ, मिली भगत रही पूरे परिवार के यार, हम कहत ही। हमारे कौन मिली भगत रही रे? हाँ। हाँ? तो हम आप पूरे परिवार के मिली भगत तब लग गए ना, ना लग जाते ना। हम तो या इनके नाती यही, हमरो बाप हैं, कबो हमसे बिना गलत काम करे, ठीक है? तोहका के बताइस ई बतिया? हमका? संजय बताए नहीं। हाँ, तो संजय हमें सब जानत रहेन है। संजय खात रहन है, समझा? संजय के जौन संजय तोहरा हियाँ बताए हैं। हमरे हियाँ तो पहले अउबे भएन है। तो इनके लगे गए, हमरे लगे ना गए, तब सुन पाए, तब आए। एके मतलब एका अंजाम बहुत बुरा होए, एका समझ ले बस। जब तू जा यार, जौन तोहका करे खो, तू करे, जा, जौन होए देखब हम। संजय क मिलीभगत बा एहमा। तब ओका वो जाए संजय से पूछे, चाहे जेका जौन मन कहे तौन करे भैया। हाँ, जाए। हाँ। मामा जी में कौनो गलती बा ना। गलती नाही बा, लेकिन तोका 20 दाएं जब हम कहे उनके घरे में जात रहन तो का के बतावे के ना रहन, का बहुत लंदन में रहन का हमारे घर? हम का देखत है उनके पर्दा के पीछे पीछे लागी है हमेशा। चल, आप जौन कहिन तौन कहिन।